जब से बियाह होइ गया, एकदम मजा आइ गए। जिंदगी हमार एकदम बदल गए। नाहीं पहिले साला इतना दिक्कत होत रहा, अच्छा ही नाहीं लागत रहा। अकेले बैठे बैठे साला बोर होइ जात रहे हैं, मन ही नाहीं लागत रहा। ई मन कहत रहा कहाँ चला जाई, मगर जब से हमार मेहररुआ आए, तब से टेंशन ही ना है साला। घरे में कब सुबह शाम होत है, पता ही नाहीं चलत। तब मस्त काम होइ गवा, जान ले। आराम से सबेरे 8 बजे सोई के उठी थी, एकदम मस्त नींद पूरी होइ जात है, मस्त एकदम काम होइ जात है, कतौ जाए ओए झंझट ही नाहीं है अब। का बे ससुर, तोका कोनो शर्म लिहाज बा कि नाय? साले, आराम से ही ओलर के खटिया तोड़त हा। का करी बाबू, और तो कोनो काम हमका है नाय, का करी बतावा तुहिन। ससुर के नाती, साले सबेरेन से हम उठ के 6 बजे से खेते में जाए के खेत ओत निरावत है, तोरे समझ में नाई आवत बा, हैं? चोतिया सारे, जब से बियाह तोहार कई दिन, तू ससुर घर दुआर छोड़बे नाई करते, घरे में हमेशा घुसरा रहबे, हैं? देखा बाबू, सबेरे सबेरे हमका परेशान जिन करा, बताइ देत ही। अबे हमार नई नई शादी भई है, हमार बेइज्जती जिन करावा, बताइ देत ही, ना ठीक ना होई। साला चिरकुट, तोरे समझ में ना आयो साले, हाँ? हम बुढ़ापा होई के खेते में जाई, हाँ? तू सारे यहीं बैठ के खटिया तोड़ा, तोरे सारे शर्म लिहाज बा नाय, हाँ? साले तोका पढ़ाई लिखाई इतना, कोनो काम के नाई है। साला 10वीं फेल होई गया, 12वीं फेल होई गया, हैं? बाबू, अब ढेर बोलत हा, बताइ देत ही, ठीक ना होई, चुप रहा। देखा बाबू, हम कतहूँ जाब ओब ना, पहिले बताइ देत ही, समझ में आए कि नाय? जा, जौन करे के होई कइ ला, मगर हम ना जाब, ये जान ले। कबे ते कैसे हो जाता है बे, तोरे समझ में ना आवता है, हैं? अरे यार, तोरे अंदर दिमाग होई चाही ना कि हम अकेले ही, हाँ, खेती बाड़ी में थोड़ा मदद करे चाही तोका। बियाह शादी तोर यही बिना करे ना कि ताकि तो दिक्कत ना आवे, खाना पीना दुल्हनिया बनउबे करे, तू आवा हमरे साथे, हाथ में काम बटावा खेते में, हैं? ताकि दिक्कत ना हो, सब कुछ अच्छे से चले ना। तू ससुर बाहर जाता है कमाई खाए, ना घरे करता है, कहाँ दिक्कत है तोका? देखा बाबू, फालतू बोला जिन, हम घरे कमो नाहीं करी का? बतावा, सबेरे उठी थी, हाँ, जौन रहा था, अर्तन बर्तन, चूल्हा चौकट, जौन पोछा पाछा के लगावा था, हमें लगाई थी ना, इतना काम धंधा करी थी, तबो तू हमका कहा था। अरे जेठा डार्लिंग, मेरा कपड़ा डाल दो ना, मैं नहा ली हूँ। कपड़ा मेरा धो के डाल देना सूखने के लिए। हाँ डार्लिंग, अब तुम जाओ अंदर, रख दो उधर ही, मैं आ रहा हूँ, मैं कर देता हूँ तुम्हारा, तुम काहे को चिंता कर रही हो? का बे, ते कपड़ो धोवत है का? अरे साला, तू मेहररुआ कपड़ो धोवत है, का का करत है यार? ते तो एकदम मारे यार, बर्बाद कइ दे हमका। जे सुने साले का कहे, साला एकदम मेहरारू गुलाम होइ गया है। अरे बाबू, तुम नहीं समझोगे बाबू, करना पड़ता है, सब समय समय पे करना पड़ता है बाबू। तोरे जमाना में ये सब ना ही रहा, हमरे सब एक जमाना में बा ये सब। न करब तो बड़ा दिक्कत होइ जाए आगे चल के, ये जान ले। तोहका साले उठाई लेब लाठी ना, ई साले तोड़ के रख देब तोहार गोड़ हाथ मुँह साले, जौन तोरे तनी बोलती निकलती है साला। मेहरारू गुलम्मा हुई गया है साला, चूतिया नालायक। अरे खिलावन भैया, अरे बस करा भैया, का करवइया हा? हाँ, इतना ज्यादा झगड़ा लड़ाई जिन करत जे भैया, काहे बिना एकदम हल्ला मचाया? अरे लड़का जवान हुई के बा हो, अब लाठी डंडा उठावे वाला समय ना रह गया है हो काका, इतना जिन परेशान करा ओका, काहे बिना सुबेरे सवेरे सुनाए पड़ा है एकदम। अरे भैया, अरे का बताई, जब से एकर बियाह कई दिन, तब से इहे जान ले, ई खटिया नाहीं छोड़त है, घर नाहीं छोड़त बा, खेते दुआरी नाहीं जाता है। बतावा, हम अकेले सबेरे से निरावत ही, खेते पे ध्यान देते ही, ई बंदा जौन बा कि उठत ना है, यही जान ले। अब का बतावा, का करी हम एकरे साथे? का हो जेठालाल, ऐसे करत हा? अरे भैया, ऐसे जिन करा, बाप बुढ़ाइ गया है, जानता है, तनिक हाथ वाथ बटाए जा, मदद करे जा। हाँ, ऐसे कब तक चली हो? नाही मास्टर साहब, ऐसी बात ना है। अब यह जान लिया, सुबेरे से हम उठी थी, हाँ, चूल्हा चौका, बर्तन, खाना पीना, चाय कॉफी जौन बा, सब कुछ हमहिन बनाई थी। यह जान ला, कितना काम करी थी हम। का हो खिलौन भैया, अरे जेठालाल इतना काम करत हैं, काहे बिना उनके ऊपर ऐसे इल्जाम लगावत हो? तब सबेरे से उठ के बंदा इतना काम करत बा, सब कुछ तो करत बा। अरे यार भैया, अरे अब तुहिन बताओ, मेहररुआ केथा बिना लियाए के आए ही? जब इन्हन का कमवा धमवा करे के बा, तब मेहररुआ बियाहवा इनकर काहे बिना करे है? हाँ, तुहिन सबे बतावा। हाँ हो जेठालाल, बतावा, खेलावन भैया सही कहत हैं, काहे बिना ऐसे काम करत जाता? ई तो कमवा तोहार ना बा ना, तोहार काम तो बहरे ओहरे बा, खेती बाड़ी करे के बा, तू काहे घरेलू काम करता है? मेहरारू थोड़ी आए तू। देखत जा, अब बहुत होई के, तू सबे चुप रह जा, बताए देत ही। अब ज्यादा जिन बोला हमरे विषय में, हमरे लाइफ के विषय में। तोहार सबके जमाना ना बा, ई हमार जमाना चलत बा। आजकल हमका अपने हिसाब से चले का है, तोहरे सबके हिसाब से चले लागब तो हमार बीते बताए ना, समझ में आए? ए जेठालाल, हम तोहार बाप ही, तू हमका बोल सकत है साले, मगर इनका सबे बोला जिन हियाँ, बेइज्जती जिन करा, बताए देते ही। तोसे बहुत बड़ा उम्र में आए हो, जौन उनका तू आज हियाँ सुनावत हा। पहले तोका पढ़ाई लिखाई कोनो मतलब बा ना है, साले पढ़े लिखे होते तो आज सही रहा है। ये भी ना सब कहत हैं, दो चार अक्षर पढ़ ही लिया, बुद्धि आ जाए, मगर तू साले गोबर का गोबर ही रहबा। जाए दे खिलावन भैया, जाए दे। अब उनकर कोनो गलती नाहीं ना, गलती है उनकर सब बाटे, पढ़ाई लिखाई करे होते तो आज ऐसे ना बोलते। हमका सबे कोनो बुराई नाहीं बा हो, जाए दे, कोनो बुरा नाहीं लगा बा, ठीक बा? हम सब समझत है कहाँ से बोलत है, का बात है, का नाहीं। का करी मास्टर जी, ऐसी हम उबिया आई गए यार। ये जान ला जौन हालत हमार करे बा कि का बताई, बियाह कइ के हम पछतात ही। खेलावन भैया, ज्यादा परेशान जिन हुआ, इका जौन करत बा करई द्या, नहीं जानता है कल के और दिक्कत होई जाई, बहुत बड़ा जानता है प्रॉब्लम खड़ी होई जाए तोरे सामने। अब ये समझ ला, थोड़ा दो चार अक्षर पढ़े लिखे होते तो कोनो दिक्कत ना रहा है। यही बुद्धिया आज होते तो आज ये दिन ना देखे के पड़ते। ये बिना इंसान पढ़ावत लिखावत ताकि आगे समझदारी से घर परिवार चलावई, या वजह से नहीं हुई पावत बा जाना। अब एकरे अंदर वो बुद्धि ना आई बा जौन आवे चाही। अबहीं तो एकदम मेहरारू गुलाम हो चुका बा। मेहरारू जौन कहे वही करे। तू केतनो कूद ले, पीट ले, केतनो समझाए दे, बोल दे, पर ई सुने वाला नाही बा, यह जान ले। तू सबे आपस में बतिया बोला भैया, फालतू हमारे यहाँ दिमाग चाटत है सब जने। हम जाते ही, जौन करे कोई करत जाए। और आज के बाद हमका यहाँ समझावे जिन आवत जाए, पहले बताए देते ही। हम जौन ही जैसे ही ठीक ही, समझ में आए कि ना सब जने का? जाने खिलावन भैया, अब यार ई बहुत जान ला दिमाग एकर आउट हो चुका बाटे। मेहरारू एकदम एका घोर के पियाई दे भैया, जान ला। एकर जौन हालत बा ना, तू अबे कुछ कही ना पउब्या। अब जौन जैसे चलत बा, ऐसे चलावा और एडजस्ट करा, इनका सारी बात इग्नोर करा, ठीक बा? नहीं तो और लेना देना पड़ी जाए फिर। ये बिना कहते ही जौन बा जैसे बा चलाई दे, थोड़ा अपन जितना हो सके उतना करा। हाँ, चलावा ऐसे। एक दिन ना एक दिन तो सुधरबई करी सार। हाँ मास्टर जी, अब सुनइन के पड़े, चलाइन के पड़े, नहीं तो कई बेटवा बा हमार, ये सार भाग उग जाए तो फिर बड़ा दिक्कत हुई जाए, जानता है। एका समझावत रहे, मारत पीटत ना रहे कि समझ ही जा सार तो अच्छा ही रहा, पर ना समझे तो का करी। अब बीते जैसे बीते, दो चार दिन के जिंदगी और बची बा, चलते ही रहा, अब जौन होई देखा जाई। अब जनते यह जौन जमीन जायदाद बा आपन, सब यही तो बा यार। एका हम कितना समझावत रहे कि हाँ समझ ही जाए, कल के सब कुछ यही बा, हमरे कहाँ केहू बाटे, एक ही बेटवा ही रहा है, मगर साला नालायक निकल गया, का बताई। जाए दे हो खिलावन भैया, जाए दे, अब जौन बा जैसे बा चलावा, समझ के चला, ज्यादा झगड़ा लड़ाई जिन करा, नई नई पतोह आई बाटे। हाँ, नाहीं तो उहो बेचारी परेशान हुई जाए एकरे चक्कर में। अरे उ का परेशान होए, वही तो सब लीपत ही नहीं है ना। बतावा, ओकर कपड़ा लत्ता तक धोवत है उ सार, अब का बताई। जाए दे यार, जाए दे भैया खिलावन, जाए दे, तू का परेशान है? जा अपन काम धाम देखा, हमहू सब चलते ही ना, कि हमहू ही आई के मूड खराब होई गवा, का बताई।